समोसा दे, चाहे तू दे दे, जौन दे। सीधी बात है, समोसा के पैसा देबे कि ना देबे? ना, ना देब, चाहे देब लड़ा। नहीं, पंपोज के बुलाई। कौन पंपोज? नहीं, का बतिया भा है हो? हम कह रहे भैया डॉक्टर वहीं खड़ा रहा, वहीं खड़ा रहा। का कहे रहे? चाही उनका बतावा, पूरी बात बतावा। चाही कह रहे देब समोसा का, हम कह रहे ना देब। हाँ। तो भाई चाहे हम दे जाए तो कर दे। हाँ। समोसा दे खाया, तोरे आग लाग गया। कहाँ आग लागी है? दमकल वाले के फोन करया? एक हमरे भूख लाग गया, पेट में चूहा कूदत बा। अच्छा। हम सबके ठीक है, हम जे रिश्तेदार हैं उनका चाय चाय पियाया, समोसा खाए कहाँ जइहैं? तेरा खा दे, का करे उमर से चला। अरे डॉक्टर, कहो। समोसा खवाए के बाद कसमो खवावत हैं। अच्छा। मेन प्रॉब्लम ये है। ए डॉक्टर, हाँ। चाय के हम दे दी समोसा के। नहीं यार। का पंडा, कै समोसा खाया तू? भैया, एक ही खाए यार। खाए यार, दो समोसा। एक ही खाए यार। कहता तू खाए ना, हमारा समोसा की। पैसो नहीं देता है। पैसो है, देते ना, ना बजरंगी। तो जेबिया निकाल के रेत करी और का दी। हम डॉक्टर रेत करी दिन ओका धाई लेने। चहिया पेन है? का हो, काहे पैसवा ना देता है पंडा? अरे यार, ते पैसवा देंगे तब ते नहीं कहे हैं यार। ये दिन तो 50। यार, हमरे पास एको रुपया ना बा। नहीं, नहीं दे। हम तो पहले से कहे रहे। यार, गौइया नहीं के दे, नहीं ले जाके दे। लागत है तो है, साइकिलियो रखी, मोटरसाइकिलियो रखी हाँ यार, ए डॉक्टर, इन्हें पैसा दिन का करे, उनका दे। हाँ। जब इनका कहे दे दे तो। अब कहानी फंस गया है। और लौंडा के मोटरसाइकिल पकड़ी जाए, फिर कैसे काम होए? कौन लौंडा? यही पंडा दाऊ कमाए। पंडा से ना भैया, हम सीधा भाई 100 नंबर बुलाओ, वो खड़ी है। कितना भी ना। क्या करे? पैसा नहीं देता। हाँ। हाँ, हम तो इनका पहले बता रहे कि हमारे पैसा ना बा। चाय खा रहे, समोसा के दे। चाय के पैसा दे दे, हाँ। यार, क्या दे, ये कहा था? अरे, दुकानदार के देबे कि इनका देबे? या दे, यहाँ लड़े। पैसों का कटे जौन दिन है। दुकानदार के दे ना पैसा। चाहे पैसा। केका? इनका देहा कि हमका देहा? पहले तो का दिन है? कब हमका देहा? इनका दिन तो कहीं हम गवैया के देते ही पापड़। कितना जने गवैया कहत है यार तू? जा यार। सब गवैये हैं इनका। हाँ, पहुँचे। जौन हम दिन पैसा जेबिया। हाँ, तो सीधा चला आवा। पापा कह दे, दे फिर, फंसाए नहीं। हाँ। हम का कर दिए, 3 चाय किलोमीटर आवा। अबहिन जेके समोसा खवाए हैं, उ इनके मोटरसाइकिल रखवाए दे। हे डॉक्टर, हाँ। चाय पैसा इनका गवैया के, इनके उ है, रिश्तेदार। अब कहो, समोसा के पैसा जाए दिया चुपचाप। के? चाहे तो हम देंगे, हम ना देबे। ये काहे के? हमरे पास पैसे ना है ना। हम का अपने का एक दे दी भाई। जौन हम दी रेत करिए, कहाँ चाप भाई, नहीं, सेठ से कह दिया कि लकड़ी और कुलरी बा और चीरे 10 दिन लकड़ी। हम जौन और पैसे बात रहा यार। बाबू रे, खूब धरे। हाँ, बराबर बात है। हमार पैसों के मोबाइल है, यही बात। जौन पैसों है, देन का कर जाए। इनका हम लौटा दिन भैया। जा यार, गौइया तू ले यार, यार, फिर यार, वह वाली बात कसम खा के ना दे रेत कारी। के? लाड़ गभा लाड़। यार। ए भैया, चाय के पैसा ले आए उनसे, काहे ना दे? अरे यार, चाय के तू पैसा इनका काहे देहा? दुकान पे देब्या ना, जे दुकान पे देब्या। इतना हमार पैसा लाग देंगे। के लाग दे? हमरे हाथ में दे। चला आटा बेचा, तो से ले हम भिखारी आए। आटा बेचे के परे, नहीं बतावा, हमरे हाथ में दे, हमरे हाथ में दे कि इनके? तोरे हाथ में दीन है। कब? अब इनके हाथ में दे। या ठिया खड़ा रहे, गौइया के सामने। या ये बातें मुड़ी हिलाता। कहो, तो सामने भैया, हम तो हिम्मत हार गए, कब जब समोसा खवाएं, ओकरे बाद कहा था कसमियो खा। ए यार, हिम्मत भैया हारत गया है। हाँ। नहीं दे। हाँ, जे समोसा खाए हैं, अगर पैसा ना दे जाबे ना, तो उनके मोटरसाइकिल वहीं धर लेइहैं। तो धरा, हम तो चाहे जमा कर दी। भैया हो, तो देखा था, यह दाऊ समोसा खाए ले यहाँ। और जौन अटे पैसा नहीं देत हैं या नहीं, जौन दिखात हैं, ये चाय पियावे कहे रहेन और समोसा खाए लेहन। अब लागत है पुलिस वाले आवत हैं भैया, जौन अटे चाय और समोसा के पैसा दे नहीं पावत हैं। समझत हैं, परेशान हैं, वो इहिम कुछ गुस्साई गा हैं, अपशब्दो बोल डावत हैं, समझत हैं। देखा, खूब मौज लेत हैं। तू काहे रिसियाई गया यार? हम कहा थे इतनी देर की चाय समोसा करता है, एको कुछ दिखाता है, न चाय, न समोसा, न जलेबी, न पान, गुटखा, कुछ दिखाता है। अरे, जब एक जने खाए ले हैं, इतनी देर पंचायत होती है, पैसा भी ना। हाँ। एक तो ये जौन हाथ भरे चुनिया रखा है यार। इतनी देरी चाय समोसा शौचालय होता है कि उनके कराही निकल जाए। खाए होए कि भैया सब बगल हो गया है। अब चाय का पैसा दे खा रहे भैया, समोसा दे। वो तो जन्म तू है ना, तुम यार, इन्हें दे, इन्हें दे, हम लोग चार या ना खर्च न करिए। हाँ, देखिए, हम लोग। चला जाओ। भैया, भगा है पुलिस के डर के मारा, लखत है पुलिस आवत है। भैया, आपस में रिश्तेदार हैं, मौज लेत हैं, आपस में कुछ आनंद आद होए। तो यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा। बहुत बहुत धन्यवाद, मिले जाए अगली वीडियो में। अबे लफड़ा खत्म ना है भाई, पैसवा वाला। बहुत बहुत धन्यवाद आप सबके, यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले देखे बिना। और ई दला बाबा धाम के लगे हैं जुड़ाही, हुआँ से वीडियो आप सबके दिखावत है। चला जाए हो पंडा।